हे। का हुए रे? ई का नापत हो पगलन निहाई? अपने कहत रहे कि यही जंगलवा में यहाँ पल्ला लगवाई दियो, तो एक नाप करी थे कि पल्लवा लाई के लगवाई दे भाई, बढ़ेवे बतावे परी ना कि इतना ऊंचा है। पल्ला ना लागी। तब का लागी? शीशा लागी। शीशा लागी? हाँ। उतना पैसा ना है भाई, हम शीशा ना लगवाए पाए। बढ़ई से बात किया ना है, कैसे कि बढ़िया लाई के पल्ला लगाई दिया भाई, और डिजाइन वाला। मुश्किल से ना कितना खर्चा आई जी? कह रहा कि 5-6 हजार में तोहार कइ दिया। तोहरे इतना दिमाग होत ना, तो हियाँ तक ना रहित हम। तब कहाँ तू चली जाती हो आसमाने पे यहाँ? हाँ, जैसे सब है गउँवा में वैसे रही, ठीक है? अरे, जैसे सब है वैसे रही, तो तोहार बाप महतारी ठीक है, पढ़ाई लिखाई देख के नाहीं बियाह शादी किहिन ना, खेत बारी देख के बियाह शादी किहिन ना। भाई, खेत बारी है, तू कइ नाहीं पावत ही तो गल्ला पानी पैदा नाहीं होत ना, बेच पावत ही। अब जब बेचती हो, अब बढ़िया मेहनत करती हो, तब होए नफा रहत। ओकर बात छोड़ो, हमें पैसा दियो। वाह लियो, बतिया छोड़ी, वहर पैसो चाहिए, तब कहाँ से बतिया छोड़ दी हम? 10,000 रुपया काम है, दियो। पैसा ना है हमरे लगे। पैसा ना है? पैसा ना है? पैसा ना है भाई, जब ना है उतना कमाए पाई थे, तब कहाँ दे दी तुमका? तब कहिया तू कमाबो? हम जौन कमाई थे, वही में गुजर बसर करे खोई तो करो। नाही, और कमाओ या तो। हम ना कमाए पाई। ना कमाए पाइबो? हाँ। तुमसे नीक तो हम ही कमाई लिया। तू हमसे नीक कमाई लेबो? और का? ओहो, आजकल के बिटिहनी है कहा थी कि तुमसे नीक हम कमाई लियब। जब जाबो, ईटा गारा दियबो, दूसरे के यहाँ मेहनत मजूरी करबो, तब समझ में आई कि पैसा कवन मेर कमावा जात है। तोहरे घर ईटा गारा ना दियब, दिमाग से कमाब, दिमाग से। दिमाग से? हाँ, ठीक है। तो तू हमें दिखाई दो कमाई भाई कि कौन में पैसा कमावा जात है। घर का काम तू कुल करो, हम कमाई दिखाई थे। चलो, काम बटिका। हाँ। आज से तू जाओ बाहर। हाँ। बाहर के काम करो, पैसा कमाए के लाओ, हम्मे दियो। और ओकरे बाद घर के चौका बर्तन, खाना पीना हम देखी थे। हाँ, कुल देखो। ठीक? ठीक। लेकिन एक बात कान खोल के सुन लियो। हाँ, बताओ। कमाई गलत तरीके से ना होए के चाहिए। गलत तरीके ना है, सिर्फ हम दिमाग से कमाब बस। हाँ, तब ठीक है, जाओ। हाँ, ठीक। बाबूलाल भैया। अरे भौजाई, का हाल? हाल चाल ठीक है, अपने बताओ। बढ़िया, कहाँ रही? घर ही रहन, तोहरे लगे आयन, एक ठो काम रहा। बताओ भौजाई। तनी ये मोबाइलिया बेची थे तो लई लियो हमार। मोबाइलिया बेचा थी? हाँ। ई काहे? जानत हो कि तोहर भैया कितना कमात हैं। अरे काहे भाई, ठीक ठाक तो कमात। बे ठीक ठाक नाई कमात हैं। हाँ। हमरे नैहरे शादी पड़ी है ना, हाँ। हमरे भतीजिया का। अच्छा। और में 15-15 हजार रुपये खर्चा है। हाँ। हाँ, तो और है तो सोच रहे हैं बेच दी तो हो ही जात हमार काम। अच्छा, अच्छा। बड़ी मजबूरी है भैया, ले लियो ना। तो कै रुपया मांगत है? 20,000 मांगित है, अभी नवे है मोबाइल, बेचे मन नाय कहा, लेकिन अब मजबूरी है। 20,000 भौजाई ज्यादा ना हो जात है? तू कितना देबो? हम तो कहत रहन कि 10,000 रुपया ले ली। 10,000 लायक ना है भैया। अब देखो भौजाई, जैसे हमरे का मतलब ये है कि हम अपना तो लिहे हैं मोबाइल भाई। हाँ। चलाई थे, हमें जरूरत है ना, लेकिन तोहरे गर्ज वाली बात ही। हाँ। तो हम कहते तोहरो काम चल जाए, हमको भाई दिक्कत ना हो। भैया। हाँ। चलो एकदम 15,000। 15-15 हजार रुपया हम ना दे पाए। अरे भैया सुनो। देखो भौजाई, रुपया 10,000 देबे, ओसे ढेर हमरे लगे है ना, ऐसा है तो भाई। 10,000 से ज्यादा ना देबो? ना। चलो ठीक है भैया, हमार गर्ज है तो बेचे के पड़ी, ठीक है, ले लियो 10,000 में। लाओ नंबर बताओ भौजाई, हम पैसा मारे दी थे। लाओ हम नंबर बताई। लो डायल करो। ये डाल दियो, हैं? हाँ, 10,000 ना? हाँ। होएगा। हाँ, ठीक। ठीक है। ले मोबाइल रखो। हम ई कहत रहन भौजाई ना। हाँ। अरे मोबाइलिया आप जान लो, ले लिया ना तो कौन लिया भागी जाती हो भाई? अरे भागी नाहीं जाई थे, तब्बो ले लियो, तोहार अमानत होई है। अरे ठीक है, ये बताओ भौजाई। हाँ। जैसे ये नंबर पे हम फोन लगाई तो बात हो जाओ करी तुमसे? अरे बात होई जावा करी, कोनो दिक्कत ना हो, तुमसे बतुआ ले तो का होई जाई हमार, का बिगड़ जाई? तो वह चीज हम कही तो भाई कि जैसे कौनो दिक्कत ना है, तू बात बात करो। हाँ। हाँ। तो काम करो। हाँ। 2000 रुपया और मारे दी। सही में? हाँ। मार दे भैया, मार दे ना, वही नंबर पर मार दे। हाँ, वही मारे थे भाई। देखो, 2000। हाँ, ठीक है? सही में अब हमार काम हो जाई। हो जाई ना काम? हाँ, हो जाई। दिक्कत ना है। हाँ। बातचीत भाई जब अगर हुआ करी तो कहूँ दिक्कत परी तो याद कियो आधी रात पछला लेकिन रहा। भैया कैसे बदल गए हो? अरे, देखो भाई, अब बतवाए के तो कुछ भी हो सकता। चलो ठीक, अच्छा अब हम जाइत हैं। ठीक, ठीक। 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 आप बतवा, अब नंबर मिल गवा, इनसे रात दिन बतवा। हे। का हुआ? तोहरे मोबाइल में कै रुपया आवा? 12,000 आवा है। 12,000 आवा ना? हाँ। देखो, 10 मिनट का कमाई है। 10 मिनट के कमाई है? हाँ। कहूँ सोने के खजाना वजाना पाए गइस का? ते सोनवा बेच बेच के मोबाइल में हमरे डलवावा करत है। अरे, अब तुम्हार खाली दिमाग देखो, दिमाग। दिमाग तो तोहरे बहुत है बच्चा। तब? अब कहूँ हम बात समझ गए कि मामला गड़बड़ है कुछ। ऐसा कुछ नाहीं है, ठीक है? कुछ नाहीं है? कुछ नाहीं है, सिर्फ पैसा कमाए का, पैसा। दिमाग बहुत बुरा लगाए हो। बहुत बुरा लगाए ही, अब ऐसा में लगाए रहा दियो। 10 मिनट का कमाई 12,000 रुपया, और तू महीनों में नाहीं कमात रहो। हमें तो लागत है कि एक दो महीना में ही हमरे सब करोड़पति बन जाबे। हाँ, तो कौनो दिक्कत नहीं, होइ जाबो। होइ जाब? हाँ। तब ठीक है, ठीक है, तू अपने मन के करो। अब खाओ पियो, मस्त रहो, ठीक है? तब तू अपने मन का एकदम खुला काम करो। ठीक है। हाँ, ठीक। हमार सपोर्ट है हो, परेशान ना हो तू। हाँ, तू सपोर्ट करबो तब्बे तो कइ पाई। हाँ, तब चलो, खाना वाना खायो कि नहीं? खाना वाना कहाँ खाएन है? तब चलो खाओ। कहीं ना खाए पाए, थोड़े गैस बनाए है पेटवा में यहाँ हो। अच्छा, कही था, अपन मोबाइल दियो तो। कौनो काम है? हाँ, काम है। लेव, लेव। अबे दीत है। अरे दिहो अबे, कौनो दिक्कत लकवा नहीं। बदल दियो का? लकवा नाहीं बदले हन, उहे लकवा हुए। फिर से लगाओ, गलत डाल दियो हुई। हाँ, चलो खुल गया, बहुत दिन हो गया तार मोबाइल नहीं छुए ना। तब ठीक है। ठीक, ठीक, कौनो बात ना है। का हुआ, कहा थे दादा? कही तो ई है हाँ। कि नंबरवा लिहे रहो तो फोनवा करते हो जरूर। हाँ। तो आज हम लई लिहन है मोबाइलिया से, और ई फोनवा हमरे आदमी लिहे रहत हैं। हाँ। हाँ, तो हम बात वात ना कइ पाए ज्यादा। वो ई बतिया तो हम भूल गए ना भाई कि तोहरे मोबाइल ना है। तो मोबाइल ना है हमरे। एक काम करो, तू बगिया में आज मिलो हमें। का करे? आओ, तू काम मोबाइल दी थे भाई। चलो ठीक है, आओ। हाँ, जल्दी से आओ। ठीक है, हम ही लागे आए थे। तू गुस्सावा ना करो, ठीक है ना? कौनो चीज का टेंशन ले लियो, मोबाइल पकड़ो। हाँ, ठीक है। ठीक है, वैसे मोबाइल सही सलामत वहीं रखा है। चलायो ना है ना? ना चलाए ना, तू परेशान ना हो, ठीक? छुओ ना, अभी दूरी दूरी से बात करो, ठीक है? ठीक है, कौनो दिक्कत ना है। हाँ। ठीक है। ठीक है। जाए थे तब। हाँ, सिम हम लगाए लेबे ही मैं। ठीक है, ठीक, हम फोन करबे। हाँ, ठीक है। ठीक। हम हो जाए थे घरे। हे बाबू। का होए हो? तू हमसे नाई पूछो कि कौन मेर कमाने 12,000? हाँ भाई, ई बात तो हम नाई पूछन कि तू 12,000 कमाने कौन मेर के हो? ला बताई तोहरे काने। अच्छा। और का? तो कहूँ टच वच तो नाई किहिन? कुछू नाई। मने हम टच कर पाई है, तू जानत हो? नाही, हमें भरोसा है तोहरे ऊपर। तब? तू पराए मरद के यहाँ उठाए के ऐसे ताकत नाई हो। हाँ, नाई ताकत है, लेकिन ई खाली दिमाग हुए पैसा कमाई के। चलो ठीक है बाबू, भरोसा है तोहरे ऊपर हो। हाँ, और सपोर्ट करो कि ऐसे कमाई। हाँ। हम कही थे हाँ। कि हियाँ लाओ। समझ गए हो? हाँ, हाँ, समझ गए। जौन तू दिमाग बताए, उहे रही। ए, याद करे लो, फोन आई गइल, तुम बोले। हेलो। हाँ, हेलो। फोन ना काट्यो बाबूलाल, हमें पता है कि तुही हो, ठीक है? अब एक बात बताई दी तुमका, जवन कुछ बतवाने हो है, हमरे मेहरारू से पूरा रिकॉर्डिंग है। और तुमका 376 लगवाए के जेल में डलवाए देब, ठीक है? अरे नाई खदेरो भाई, ऐसा ना करो यार। ऐसा ना करब? हाँ, हम तो फोन ना करबे बाबू, अब ना करब, ना करब। आज के बाद हाँ। हमरे मेहरारू लगे तहार फोन ना आवे के चाहिए। अगर कहूँ करे अर्ध गिर्द भटक्यो, हाँ। तो सीधे थाना के। नाहीं बाबू, हम नंबर ब्लॉक किया देत है। हाँ, नंबर ब्लॉक कर दो। हाँ, ठीक, ठीक। ठीक है, तोहू बोल दी कुछ। करेउ ना आज के बाद फोन हमरे पे। अरे गरिया कहो। दहिजरी पूत, फोन ना करे आज के बाद हमरे मोबाइल पे। काट दे। पाए गए ना गरज भरे। हाँ, चलो ठीक है, अब चलो खाओ पियो, हैं? चलो, लेकिन बिजनेस बढ़िया है वैसे। बिजनेस बढ़िया है ना? क्यों टेचो नहीं कह पाए, पैसो कमाई। लेकिन यह बिजनेस में यह सतर्क ज्यादा रहे के परी, ठीक है? उतना हम सतर्क रहे। हाँ, क्यों उंगली उठाए ना पावे, ना क्यों उंगली लगाए पावे। हाँ, हाँ, क्यों ना लगाए पाई। तो भैया नमस्कार, ई छोटा सा वीडियो आप लोगन का संदेश खरती है। ऐसन कुछ लड़के हुवत है जो प्यार मोहब्बत के झांसा में यहाँ आए के आपन धन दौलत बर्बाद कर दिया था। तो भैया आप लोग ये चीज से सतर्क रहा बिल्कुल, ठीक है? नाजायज रुपया बर्बाद ना करो प्यार मोहब्बत के चक्कर में। हाँ, घर परिवार आपन देखो भैया और आपन जिंदगी खुशहाल से बिताओ। आपन जमा पूंजी बचाए के रखो, ऐसे फिर अगला वीडियो दिया जाई। तो आप लोग अगर फॉलो नाहीं किया हो तो फॉलो कर लियो, यूट्यूब पर देखा तो सब्सक्राइब कर लियो। मिला जाए अगले वीडियो मा, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, वंदे मातरम। वंदे मातरम।